ई का होत बा हियाँ? अरे, इनका जाला छोड़ावे सिखावत ही। अरे, तो के इस तरह जाला छोड़ावे सिखावत है? शादी न करूँ तो तन्हाई मार डालेगी, शादी न करूँ तो तन्हाई मार डालेगी, शादी जो करूँ तो, शादी जो करूँ तो लुगाई मार डालेगी, शादी न करूँ तो तन्हाई मार डालेगी। ए भोला के भौजी, भोला के भौजी, ए भोला के भौजी। ये तो इतना तेज तेज बोलावत है, इनका सुनावे नहीं करत। ए भोला के भौजी, अब ऐसे ना निकलिहैं, हमका अब कुछ दूसर जुगाड़ करे के पड़े। का वाटई करता है तू, आय? का वाई होत है? जैसे सपेरवा यहाँ बिनिया बजावत है ना, नगिनिया आवत 1 घंटा बाद, वैसे हम जब तनी बजाए, तू आवत यहाँ 1 घंटा बाद। तोहरे कहे के मतलब है हम नागिन यही, आय? जब तू नागिन न हो, तोका हम बोलावत ही चार पाँच आखर कहे के आवत ना ने। अरे, हम कहत ही ना सुनान, अबहीं लास्ट आखर सुनान तो आवत ही। लास्ट आखर सुनान तो आवत ही। का बा कमवा बतावा। तनी जा शैम्पू लेके आवा, जाई नहा ली हम। चला ठीक है, लावत ही। ला मालिक। अरे चंपा, तू कैसे नहीं है? हाँ मालिक, हमरे दीदी क कल राती क तबीयत खराब होइ गई रही ना। का भा रहा? कल राती को उनके बुखार चढ़ गया रहा। के चढ़ गया रहा? बुखार चढ़ गया रहा। अच्छा, तो दवा ना लाऊं का? लाए रहे हैं, आराम ना आए भवा, तो कहिन आज तू चली जा। चला ठीक है, तो चला फिर शैम्पुआ बा, हाथ लगाइन दे, चला। हम लगाई दी? हाँ, चला। कहो चंपा। हाँ मालिक। कवन क्रीम लगावत हू? मालिक, हम कौनो क्रीम ना लगाई। तबो तोहार हथवा एकदम कोमल ऐसा है, पिठिया रगड़त हिया जैसे लागत है छर्रा म बैरिंग नाचत ना, वैसे एकदम महसूस होत है। हाँ मालिक, कुसली के तेल लगाई थी। अच्छा, तबे है ये यार। अब तोहरे मालकिन बाटी, एक दिन हमार पीठ रगड़त रहे, जैसे बिलारी ना है, खरबोट ली, पूरा हमार चमेड़िए उघड़ के एकदम का हुआ थी। का कहा तू? तोहार हम चमड़ उघेर लेई थे? आय, खरबोट लेई तोहरे, आय हम। हाँ, तो एक दिन खरबोटे ना रहू। अरे, तो एक दिन तनिक अंगूठी आ लाग गई, नहना रहन, ठीक है कि ना? और इनका हम भेजे रहे, लेके शैम्पू देब न, इनसे तू मैल छोड़वा बैठा है। अरे, तो पिठिया का बती हथवा ना पहुँचे सुमर तक। कोनो जरूरी है रोज रोज मैलिन छोड़ावा तू? आय? मतलब ना हाथ के मैल ना छोड़ावा जाता है? अरे, तो अपने हाथे छोड़ा ले होता जहाँ तक पहुँचता ना, हमका ना बोला सकत रहा मैल छोड़ावे बिना। अरे, तू घरे के मालकिन हो, तुहू बतावत यार, तोसे हम काम कराओ, चुल्लू भर पानी में डूब के मर जाए जब तोसे काम कराओगे हमका तो। नहीं, और कमो जौन होत हम करी थे, नहवावे बिना दूसरा के रख ले यार, ठीक बा? अब का भाई, इब ना तब रखे है नौकरानी, फिर पैसे जाता है, काम कर देते का भा? फालतू बोला ना, ठीक है ना? वो सिर्फ झाड़ू पोछा करिहे, खाना बनाइहे बस। तोहार जितना काम रहे, ओका हम करब। अब आज तो मैल छोड़वाए ला, आज बात छोड़वाए ना, ठीक होए ना, बताए देते। हथवा उनके मुलायम है, हमार खरबोटा तो है इनके। हाँ, तो का भा? का भा? का कहा फिर? हम कुछ ना कहत ही। तो नहा शांति चला आवा सीधे। हाँ, जा। चला तू। का हो कल्लू, का बहुत ध्यान से सोचत ह? अरे यार, सोचत इहे अही हम कि हम तीन भाई अही। हाँ। तबो जान ला, हमरे तीन जने में जमत जुमावत ना, एकता नाम के कौनो चीजै नाइ ना। जब देखा लड़ाई झगड़ा गाली गलौज होत रहत है। सही कहत ह। और वही जगह देखा, अपने गाँव क भोलवा दुई भाई यहाँ हरेन। हाँ यार। उन्हन दुइनो में देखा, कबो टू से पू होबे नाई करत। और जवन काम सोचत हन, भन्न से होई जात है यार। सही कहत ह यार कल्लू भाई। देखा, हमरे एक भाई चौक रखावत ही, हम ये गाँव रखावत ही, आगे ना बढ़ पावत ही तनिको। इहे सोचत ही यार कि इन्हन दुइनो के अलग कीन जाए। ई तो यार सही सोचत ह तू। लेकिन कैसे कीन जाए, ई ना समझ में आवत है। यार, हमरे पास एक दिमाग है, कहा बताई? बतावा। अपने सड़ुआइन के ना भोलवा के साथवा बियाह कराए दे। जब बियाह कराए देबे ना, तो दुइनो झगड़ा करिहें, ओकरे बाद अलग हो जाइहें। पागल भया का यार? अरे यार, तोहार सड़ुआइनिया वैसो लड़ंकी है भाई, बोले में। अरे लड़ंकी है यार, तू यार केहू से और बतलात है यार, इनसे थोड़ी शादी करे, बतावत है। कुछ यार, अलग दिमाग लगावा जाए। एक काम कराओ, चलित बताई। चला। ए भोला भौजी, हियाँ बताओ। भोला भौजी। का बाटे? ई बतावा, भोला कहाँ ना देखाता हमका कुदाए? अरे खेते ओते गा होइहें। चला ठीक है। हाँ, 500 रुपया उनका दे दू, बताए दू, एक बोरी यूरिया ले अइहें, धान पियर होता, ठीक है, हमार धान उ खाद छीट देइहें। चला ठीक है। हाँ। ला मालिक पानी। देवर जी, पनिया पी ल्या, नला तोरे भैया पैसा देहे हैं, कहेन जइहें एक बोरिया खाद ले अइहें, धनवा में डाल देइहें। चला ठीक है, धनवा देखिए अब पियर होतो रहा है। हाँ, धनवा पियर होता ना, इबिना कहेन कि अइहें तो उनका दे दू, ले अइहें खदिया। चला ठीक है। ओए भोला भाई। का कल्लू? कहाँ जात हा यार? जात रहे यार, खाद लावा धान में डाले के है ना। बस तुहे खादिन ढोबिया सारी जिंदगी। अब यार, खेते में डाले के त हम न जाब लावे? अरे यार, तोरे भैकरो जाए सकत हिन। अरे, पैसवा दे, हमका कहीं जा ले है आवा। अरे यार, पैसवा सब बड़की चीज ना हो, समझत है कि ना? हम कहत ही, तुहिन से सारा काम करावत हिन। हाँ। अपना घर में बैठा रहत हिन, एको काम कबो करत हिन? अरे यार, करते ना, हमहू जानत ही, लेकिन आपे काम अटे, हमहिन कइ लेत ही का भा? अरे यार, का बताई। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे खेते गल्ला कितने के बिकात हुई? हाँ, लगभग तबो 60-70 हजार तक बिचाई गया। 60-70 हजार? हाँ। आ तोहका ओहमा कई रुपये देत हन? हमका तो एको ना देते। तब? बस। अब यह जान ले, 60-70 हजार गल्ला बेचत हन, एको रुपया कबो देते ना है, तो सारा पैसवा जात कहाँ बा? अरे यार, वो जमा करत ही। हाँ। यार, जहाँ काम पड़त, लेकिन देत हिन वे। अरे यार, काम पड़े देस नाय मतलब बा। अरे, वह 1000-2000 देत ही इनका। तो 1000-2000 में का गरमाए यार? हम कहत ही भाई साहब, पूरा आधो आध के हिस्सेदार बना, समझत है कि नाय? जैसे 70 हजार गल्ला बिकात है, 35 हजार चाही हमका, ये इस तरह बात करा। नाय तो भाई साहब जानता है तो तोहका मजा आवती है। हाँ। कल का शादी बियाह होई गे ना, तब तू सोचबा कि कल्लू भाई कुछ कहत रहेन है। जब एको रुपया रहे ना, अब लड़का बच्चा के दवाई, मेहरारू खर्चा, समझता है? कल्लू भाई, तू फालतू बोलता है, समझे? फालतू ना बोलता ही यार, अब बहुत ज्यादा दूर जिन जा। अब यार भगत के नहीं देख ले। देखत ही तो। इनके दुई भाई में बहुत जमत है। हाँ। लेकिन ये अपने छोटके भाई से चोराई से मतलब 2 लाख रुपया जमा कैले हैं। अब इनके छोटको भाई जानत है कि भाई करा हमरे लिए बहुत अहाँ, जौन कही त करत अहाँ, लेकिन ये देखावटी, वैसे तोहरो भाई करा तोहरे लिए एकदम देखावटी करत अहाँ, बस जान ला भाई। कल्लू, हमका ढेर बहकावा जिन, समझा तू। यार भाई, बहकावत ना है ना, अबे टाइम ही है, समझ ले ना, बाद में पछताबे। हमका से का भाई, बता देत ही। और एक चीज। हाँ। भगत भाई कहत रहन है कि तोरे भाई करा एलआईसी 2 लाख कराया, तोका पता है कि नहीं? हमका ना पता ही। का पता रहे यार, एनहू असल में नहिस कराए हैं एलआईसी ना, जैसे तोरे भाई करा कराए हैं। तब तो हमका पता लग ना, हमका पूछे करे का तेरे करा। चला जाए दे यार, जौन होए बाद में देखा जाए, तू सब। पागल भया यार, हम तो कहबे का पूछताछ ले भाई से, नहीं बाद बहुत दिक्कत होई। पूछे जिन, एनहू कराए ले यार, 2 लाख को कराए, 2 लाख के एनहू कराए ले। हाँ, अपने भाई करा से कह दे, 2 लाख के एलआईसी माई करावा बस। अरे, तो हम कह देब ना, जब काम पड़े तो। हाँ, ठीक है। ई का होत बा हियाँ? अरे, इनका जाला छोड़ावा सिखावत ही। अरे, तो के इस तरह जाला छोड़ावे सिखावत है? अरे, अबहीं बेचारी गिर जात है। अरे, बेचारी गिर जात तो हम कहती अब तो उतार दे आ। हाँ, एका जौन जितना जाला है, छोड़ा दे, ठीक है? हाँ। हाँ, जाला बहुत ज्यादा लाग चुका है। हम कहत ही तोहका कौन जरूरत है लबर लबर के एक 10 दाइन के लगावा इनका, हैं? तोहका और कोनो काम नाई बा का? देखा, ऐसा है, अब तू तो काम कराए ना पावत, ये भाई, हमका थोड़ा बहुत ध्यान देखो, जाला कितना कोने कोने लाग गा है। तो जब इतने तू ध्यान देता है, तो एकर लैला, तू ही साफ कइ ल्या, इनसे हम और काम कराए ली जाए के। ले ला, ला साफ करा, ला, तोका ज्यादा ध्यान है ना। रह दे, एका सब बढ़िया साफ कर ले, ठीक है? हाँ। हथवा टारे रहा ना भाई, ठीक हो न होए, हमेशा छुअन के बहाना हेरत रही हैं। जल्दी जल्दी साफ कइ ल्या। ठीक है मालकिन। तोहसे एक ही बात कहवइया रहे है। का कहवइया है, कहा? सोचत रहे ना, देवर जी खातिर एक ही खूब अच्छी सी लड़की देख के उनके शादी कइ दीन जाए। नहीं, बात तो सही कहत है तू। अब तू ही सोचा, सारा दिन इतना काम करत रहत हैं, थका माना आवत हैं कतो से, कम से कम वो रही हैं तो उनके गोड़ हाथ तो मिजी हैं। तू बाटू, तू तीर के बहाए देती है, हैं? वो यही है, उन्हों तीर के बहाए देई हैं। मालिक, चाय। हाँ, धइ दे मालिक मुड़वा पे। धरा ही ना, मतलब निचवा। रख दो भैया, आ गया हूँ। ओ भैगरा। हाँ। खाद यार कतो मिलते ना इन्हें। खाद कतो मिलते ना इन्हें? कतो ना, पाँच छह जगह पता करे। यार, जब खाद मिलत ना, तो जात कहाँ बा फिन? अब हमका का पता कहाँ जात बा। अब धान में जरूरी रहे डाले के रहा, पियर होता है धान। बतावा यार, साल भर में दुई सीजन यार खाद एक काम पड़त है, खाद सार मिलते ना इन्हें। और दारू, दारू सार के डेली सार मिलत रहत है। तो यार, और कुल ना पता क्या है? पता करे है, ना मिलता है, बताओ तो ही। खाद अउते ना, कहत ना अउते ना इन्हें। लोकल दुकान देख ले। हाँ, जब अउते ना लोकल दुकान में खाद रहे, कतो अगर मिलबो करे तो हम जानती बहुत महंगा देत हैं, 400-500 खाद देंगे फिर। अरे लावा, चाहे महंग हो चाहे जवन होए, लचा पिया। ये बतावा। का बा? ई चाय बनी है? का भा है? मीठ कम आई। अच्छा, ला दे फिर। कहाँ? देखा था अपने भौजी के? अरे, तू हिंद कहता मीठ कम है, लग चली गई का भा? अरे तो यार, एक का मतलब है, चाहे लग चली जाइए यार, पी ली ना यार। रहे दे पिए के अब। का हो भगत भाई? हाँ। उन्हन दोनों के बीचे में इतना झगड़ा लगावत ही यार, झगड़वे ना लागत ये। कहत ही भाई। आओ। ना हो तो एक बार चौसा आम लगा के देखा। का साले होत हियाँ काव बाटे? चौसा आम और लंगड़ा आम के पीछे परी बाटी। अरे यार, हमका झगड़वा ना लागत है, का पता मुँह लाग गया है। अब फालतू बोले ना, बताए देत है तोका हम। मूड तो वैसे ही खराब बाटे। और हो भाई। का हो? आवा यार, ले बीड़ी पिया। अरे ना यार, ये सब गंधौड़ी चीज हम थोड़ी पियब। अरे यार, गंधौरी ना हो, एकदम जान ला, मन को थोड़ा शांति मिले, मूड फ्रेश हो जाए। हाँ भाई। ना है तो सब है मूड फ्रेश करा, हमका ना करेगा, समझे? अगर तोरे गैसियो बनत हो ना, गैसियो ना बने। ना, हमरे गैस ना बनत, तोरे हमका लागत बनत गैस। पी ले यार भाई, यार पूछत है यार। ना तो कौनो नीक चीज ना पूछबे, बीड़ी ले पूछत है। नहीं, आज बीड़ी पूछत ना, जब कबो दारू लेही तो वो पूछ लेही। अरे कबो खावे वाली चीज ना पूछते ने। ना, ओकरे साथे खावा वाली चीज ये पूछ लेवा करा यार। चला ठीक है, अगर पिए के हो जाई दारू लाई, नमकीन लाओ। ना है यार, तू सब पिया। यार, इन्हन दोनों कैस के यहाँ यार, हमरे समझ में नहीं आवत है। और चंपा जी, का करती है? कुछ नहीं मालिक, बर्तनों खुजली भरा है, उ खजुआवत है। देखात नाहीं ने बर्तन माजत ही। हाँ, वही देखत है, वही पूछत है। यह चंपा, तोका हमरे के काम कैसे लागत है? अच्छा लागत है मालिक। और मालिक? हाँ। मालिक को अच्छा लागत है ना? आप कहाँ अच्छा लगी हैं? काम अच्छा लागत है। हम अच्छा ना लगे? अच्छा लागत है मतलब। मालिक, हमार समय हो गया, हम बर्तन माज के घरे जाबे। अरे चंपा, आज यहीं रह गया, हमरे हियाँ बढ़िया बाहर खाना मंगावत है, आराम से खावा जे सब केहू। मालिक, का करे बहरे से खाना मंगउबा? मलकिन तो इतना अच्छा बनावत हिन। अरे ले, तोरे मलकिन इतना अच्छा बनावत है, उनके हाथे खा लेना, उल्टी हो जात है। का कहा तनी, फिर से कहा तो? अरे नहीं, चंपा की तबीयत खराब है ना, वो उल्टी होत रहा, हम कहे दवाई ले, तो दवाई ले, आराम से ऊपर। और बहाना मार ल्या, हम पूरा बतिया सुन गए, ठीक है कि नहीं? या यह कहत रहे का चंपा, ये कहना तो दीदी तबीयत खराब है, पलटी होता है ना, ये कहू। हाँ, हम यही कहे मालकिन। और एक बात बताओ, तो फिर हियाँ का करता है इनके लगा? पहला नंबर हियाँ देखा, घर के मालिक होना रख दीजिए, मतलब चेक कैसे, कहाँ साफ सफाई है, पहले तो कितना गंदा हो गया किचन देखा ये सब। अब इनका भाई बताओ, जरूरी है ना? ई बतावा, इनके दीदी रहत रहे तो कभो ना आवत रहा तू किचन चेक करे, आज आ गया, किचन चेक करे आ गया है तू। अरे तो बेचारी नई नई है तो भाई, अब तू तो बतावे पड़े हमका कहाँ साफ करेगा, कहाँ सफाई करेगा। अरे कहा तू हमार जिम्मेदारी है ना, हम इनका बताए गए बर्तन धोआ, धोऊं, तू आया बताओ कैसे धोवे के है बर्तन। ले ले, ठीक करावा, तू ही साथे साथे रहा, करावा ना फिर। तो का करे, भगा आवा यार। धोए ला जल्दी, तोहार टाइम हो गया, जा घरे, ठीक है? ठीक है मालकिन। को भाई करा? का बा भोला? तोसे एक बात पूछवाइए रहे। का चीज पूछा? कहा थी तू दू दू ठी LIC कराए है का? हाँ, कराए तो है, का भा? अरे देखी, हमरो कराए दे ना। अरे यार, हम ओकर पैसा पूरा दे कि भैया के LIC के पैसा तू ले लिया पूरा। चल। तोसे केहू कुछ कहत रहा का ई बात? ना है, केहू कहत ना रहा है। कहे पूछत आप ही नहीं? बस वैसे पूछत ही, और जो रसनो बेचे रहे, वो पैसो मिल गए? हाँ, वो मिल गए। अरे देखो तो हमका बताओ ना भैया। अरे तो यार, अब पैसा मिल गया तो हमें बताओ का जरूरत है तो का है? चला ठीक है, वो पूछत रहे। का कौनो दिक्कत है का? ना है, कौनो दिक्कत ना है। अच्छा। टेंशन ना ले भाई, एक LIC के पैसा पूरा तो होगा, तो ही नहीं दे भैया, जानता ही ना है। ठीक है।